बैठी रे दुल्हनिया। अरे, पैदल चलबा कि बैठ के चलबा? आय? ऐसे दौड़ावत ले जाबा का? का भा? अरे, पैदल चलबा बुढ़ऊ। अरे, तनका रस्तवा हम कहे पहुँच जाए चौरक्का पे चढ़ित, अब तोहार इच्छा तू चढ़ा और लेके चला जल्दी। रुको, चढ़ाई। अरे, गिरैया जी। अरे, नाही, पतोहिया तहूँ बाटे। भाई मजबूत है। अरे, अपने जवानी के आलम में जौनी समझदार, हम अपने बुढ़िया के बैठाए के जब साइकिल निकारी ना, हाँ। ऐसा लागे जब साइकिल ना, विमान का विमान। हाँ भाई, चलो भाई, देखो वीडियो बहुत मजा आया। अरे शादी जोगे उमर भई, मिले नाही नौकरी, कैसे कौनो बाप आपन देई हमके छोकरी। वाह भाई, देख रहा, सुना। अरे शादी जोगे उमर भई, मिले नाही नौकरी। ठीक है। कैसे कौनो बाप आपन देई हमके छोकरी। चलो भाई। अरे बानी लाचार बनाई भौजाई से व्यवहार बाबू जड़ावई में। चलाई रड़ुअन के सरकार बाबू जड़ावई में। क्या बात है भाई, क्या गाना है। अरे जड़ावई में हो भैया, जड़ावई में हो लड़कियों, जड़ावई में। मतलब भाई। चलाई रड़ुअन के सरकार लड़कियों जड़ावई में। अला बुढ़ऊ, पता नहीं का गावत। ठीक है। केकर फोन हवे? तोर बेटवा के। हेलो। आवाजिया ना सुना, कवा नहानी ले है, कौनो अंगुरियावे वाला फोन ना ले है, तै बड़की। ले भाई। नहीं, पैसा दा ले लेई। का पैसा उसा लगावे बिना फोन चालू बा? हाँ, चालू, बोला। हेलो, हाँ बच्ची, सुखी रहा, सुखी रहा, भगवान बनाए रहा, जहाँ रहा, रह बन सुखी रहा, एक दूसरे में रखे रहा। ले भाई। नाई घरे खियाल करे रहा। अवर नैहरे का लेवे, नैहरे जइहैं? एक मिनट, नैहरे जवासी हऊ? हाँ, नैहरे जाए। केथा बिना? केथा बिना का? जाए के मन करता जाए। अरे नैहरे जाबू त हमार का होए? तार का होए? तू यहीं बनैया खैया। माने अब हम ठंडी में अपने हाथे पुरनिया मनई बनाई खाई? हम का करी? त हम का रही है, का करे बदे? करे बच्ची, अरे ठंडिया में चली जाए त हम कैसे रहब रे लाल? आय? अरे राजू, पैसा ही कुल होत है, पैसा भेज देबा, कहत है, पैसा भेज देबा, पर रहा। अरे हमहू के बनाए, खियाए, कैसे सुताए, बैठाए तब ना। सही बात। आई ठंडिया सोचत रहे एक लगा सुतित, माने बगलिया खटिया डाल के सोइत। रतिया में जानत है हमारा रतिया। अच्छा। ठीक है। ठीक है। तनके समझावा, देखा मानता, तब बतियावत है। देख ले। हेलो। नहीं, हम जाइब। अरे गर्मिया चली जाए पगली। गर्मी में का कर जाइब? तू रखा फोन, ठीक बा, हम जाइब। अरे रखा जिन, हम जाए। हेलो, का करी तब ले जाई, पहुँचा जाई? जा भाई। चला ठीक बा भाई, तू सबे कमात है, तू सबे मालिक जालिक है, अब जवन का अब वही करब। चला। बाप महतारी का अब ध्यान देब, भाड़ में जाए। रे घोड़ा के सारे फोन। चला। हमार मोबाइल कैसन पटकत बा? पैसा भेजे कहे सार के कि अब जवान हउवे, दुनिया भरे के बोआई देवइ के बा, भराई देवइ के बा, पैसा कौड़ी नाहीं भेजत है, न मेहर पटवत है नैहरे, उई मेहर नैहरे रहे, उई मेहर के, मेहरी के पैसा आपन ठोक के ठोक देई है। इहो ना देवे ना? कै रुपया देहे हैं? हैं? हमरे नैहरवा देवे ला का? कै रुपया देहे हैं? नहीं, बिना देले ही खात हवा। सही बात। बतियावत ऐसा ना जैसे मालूम देता कि आई कवा लड़के आवत बाटे। मटोरना, भाई यहाँ बच्ची यहाँ। आओ भाई। ऐसा ना, हमार बात मान ले। हालांकि दादा। मार जब कहाँ जाते बच्ची? आय? कहाँ जात रहे? जात रहे तनकी। कहाँ? निपटे। ला भाई। अच्छा। बात है, गर्मिया चली जाए। नहीं, हम ठंडी में जाए। का बा दादा, का बात? जवैया है नैहरे। अब जेबा में एक फुटी कौड़ी नाहीं, भतारन करे 1 रुपया भेजवैया नाहीं। अब हम कहाँ से कवन, अब वो चलब तो समधिन बाइन, ना कुछ तो नहीं बिना कम से कम इमिटी सिमिटी ले जाए क होए, गीली बर्फी ले जाए क होए। अच्छा। कहो दादा, तब ठंडिया में कैसे रहबे भौजी बिना? उहइ त कहत है, के समझाए वाला बा भाई। सही है। रुक जा भौजी, दादा के ठंडिया में संभाल नहीं, हमके जाए के, ठीक बा? अम्मा, ठंडिया भर खाली संभार, गर्मिया में चली जाए। का संभार? तू अपने से ना खा पी पाबा, हम ना कर पाबा का? हम ही जैसे जना अथला है ला खाली। तो एक काम करा, हमरे लगे रोकड़ा ओकड़ा ना बा, चली जा, जा खलीफवा के यहाँ कहीं तो 500 रुपया दे, बुढ़ऊ भेजे ना। चला। हे दादा। अच्छा। अब तोहरे रहते हम जाई? अरे भाई, हमरे उतना नाई पौरुख बा कि हम यहाँ जाई, वहाँ जाई, लंदन जाई, अब ना दौड़ पाई, ना जा। पहले तू जा, हम ना जाई। हम ना जा भाई, कहाँ ठाई? ए भौजी, तू ही चली जा। नैहरे जाए क होई तो जा। और ना दिहन त? ना दिहन त? हमार नाम बताए दू, कह दू दे। अच्छा। अरे इतना बढ़िया लाली लिपस्टिक लगाई जात हो, तोहे देखे के बाद न देइहैं। अच्छा, देखत ला देत हवन कि तैयार होइ जाऊ पहले, जा निकला। चला भाई, देख। तैयार होइ जाऊ पहले, और पैसा कौड़ी के पता ही नहीं बा। कहो दादा। का रे बच्ची? ठंडिया में कैसे रहबा? अरे का बताई मठोरना, हमरे घरा वाले एकदम उबिवाए लेहे हन। यह एके टनके माल देखे में सुघर मुघर पतोह बा। यह वा टांग उठाए बे, माने अब नैहरे भागे बिना जौन अब जान लखन हुआन बा। अब हम सोचत है कि अब हमार ठंडी में का होए भगवान। सही बात। ई ना दादा, तोहार पतोहिया सेवा वेवा करत हइन? आय? सेवा वेवा करत हइन पतोहिया तोहार? ये तो टनकिया माना जानत रही बेचारी, अवर के का कवन सेवा करत बा, केहू सेवा करत बा? माने खाना पीना कुल देथिन कि ना? हाँ, देत लेथिन। का कहा? खानवा पीनवा देत लेथिन। तोर माई कैसे हैं? ना। माई हमार ठीक है दादा। भाई भले? बेचारी हरदम ईंधन बीनत रहत। काई देख तोहार दादा पूछत रहन, मुट्टन दादा। अच्छा। केथा भी दा पूछत रहन? अरे वैसे सरवा की हाल चाल माने। अच्छा। हैं। हे दादा। का रे? पहिले जब हमने बोकरिया चरावे जात रहे, कितना मजा आवत रहा। सही बात। अरे पहिले समय समय रही, अब का करबा? बतावा, तोहार डोरिया चड्डी हमने निकाल देत रहे। क्यों घोड़ा के सारे कुल बात का बोलत है? एक काम कर, तनके जो एक बिंडल बीड़ी, एक सलाई लेके आउ तो। ए भगवान, हमरे कुल्ला लगा रहा, तू भेजबा? पैसा वो ना बा, जो बचाई लेता हूँ, जरूरत हो, जा। फिर देबा हमार बाद में। अरे, तै हमार नाम बता के लेके चला आए घोड़ा के सारे। श्रीमती मुत्तन दादा? हाँ, एक कला जिन करा कर, अच्छा, कला जिन करा कर, बारह बभाई ने। तोहार आशीर्वाद दा। एक बिंडल बीड़ी, एक सलाई, अपना बालक। चला भाई, देखा। ठीक है। लेके आवा। समझ गया। अरे बाप रे बाप। चला, जवन भगवान लिखिए वही है, जैसे वैसे बीते जा, नैहरे जवासी होते। चला भाई। देखा पैसा। बतावा, बुढ़ऊ कहले तू चल जा पैसा के, तो हमके भेजना। ना पता हमके लोगन दिहन कि ना दिहन। एक तो नई नई है ला, ऊपर से झगड़ा वगड़ा कुल करी ला उन्हन लोगन से, ना पता दिहन कि ना दिहन। चली देखी का पता दिहन कि ना दिहन। दीदी, ए अम्मा, केहू बा हो? ला भाई देख। पता नहीं कहाँ हम लोग। का हो रे? भैया, तनकी पैसा चाहत रहल। कैसन पैसा? जात ला नैहरे, तनी 500 रुपया दे देता। तही रह गए पैसा मांगे के? त हम बुढ़ऊ भेजना है, कहना कि जो मांग ली है। तही के हम पैसा ना दे पाए। अच्छा। काहे? वैसे ही के। अरे दे दा, उ दिहन त ले लिहा। ना, हम पैसा ना दे पाए, काहे से कि हम चलिए गांव भर गारी सुनी। काल का जात हवा? काल का सुनी, तही के हम पैसा दे चले, हम दुनिया काहे के राखे हैं। ला भाई। भैया, ऐसे काहे बोलत हवा? हाँ, बतिये है जब बनवे चलत हो। अब हम पैसा दे दे और चली हम गारी सुनी। जा अपने बुढ़ऊ के भेज। बुढ़ऊ ना आई ना, कहना कि जो तो मांग ले दे दीहन। ना, हम तई के ना दे पाए। अच्छा। बुढ़ऊ के भेज, बुढ़ऊ के दे दे। चला। तो दे दा पैसवा, दिहन हमरे जनी तो ले लिहा ना। तोहरे जने कब देइहें, कब न देइहें, हम उनसे मांगे थोड़ो जाबे। अरे उ कहना कि 5-6 दिन में हम पैसा लगाई तो ले लिहा। 5-6 दिन में लगाइहें, बुढ़ऊ के दे देते हैं ना, जो बुढ़ऊ के दे, भेज दे, तई के हम पैसा ना दे पाई किसी भी कीमत पे। अरे तो बुढ़ऊ हमके भेजले हम ना। बुढ़ऊ भेजन, बुढ़ऊ हमसे बतिया ले ना। चला। तो ना देबा? नाही, तैके ना दे पाई। तो जाई? जा। चल। आन पैसा मांगे। चला भाई। झगड़ा करे खोज पूरा गांव भर गन्हवाए दे हैं। कर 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 के, जब पैसा की जरूरत पड़े तो ये खलीफा के लगे आ जाइए। सही बात। खलीफा तो बतावा, चला पैसा भाई। मांगे के लिए पैसा मुँह फकौना दिया रहा है और तोने पे बात बतियाई के रखे हैं, हाई करे हैं। आज हमार आदमी सही रहत त ई दिनवा न देखे के पड़त, इनके उनके आगे हाथ त ना फैलावे के पड़त। तो बुढ़ऊ अब पता नहीं का कहियन का ना कहियन, वह भेजे ना हमके काम तक का कि ना देना। हे भगवान, हिनकर देखा कैसे सुतल है बुढ़ऊ। हे! अरे बप्पा रे, कवन है बे? हाँ, मिला। पैसा ना देना। आय? पैसा ना देना। बैठ के बतियाओ। पैसा ना देना उ। का कहे तई? कहलिया, बुढ़ऊ कहना, 500 रुपया दे दा, अपन ले लिहा, उ लगइहन त। कहत हन कि हमरे पास पैसा ना, तोके पैसा दे तो तू कुल हमरे पे शक करियन कि रखले है। अरे बाप रे बाप। ला भाई। अरे मांगे के लेवे देवे कौनो भाव होत है। प्रेम से मनई कौनो चीज लेवे खोजत है तो प्रेम से मांगत है। ऐसे ही गई होबू, सड़सड़ाए होबू तो काऊ देइहैं वो? हम प्यार से गलली, ठीक बा, कहली भैया पैसा दे दा, बुढ़ऊ कहना 500 रुपया दे दा, आ उ लगइहन त ले लिहा, कहत हन तोके ना देब। ऐसे को तोहे केहू रोकड़ा दे? चला भाई। कैसे देई? अरे गई होतू, कहे होतू, हे भैया, भैया हो। अच्छा। अरे हमरे माई के तबीयत बड़ा खराब बा भैया, तनिका हमें 500 रुपया दे देता भैया। सही बा। नैहरे जाती आई तो लौटा देत भैया। ऐसे मांगे होतू त ना देहे होते। हमरे ना कुल ड्रामा करे आवेला, ठीक बा? तोहरे लिए नहीं ड्रामा करे। नहीं करे आवत। एक चीज करे तू बहुत तेज हो, पूछा का? का? मेकअप। क्या बा? पेंट करे बहुत ज्यादा जानत हो। ई पेंट है? नहीं जावल का? और का है? जब पैसा ना मिला तब कैसे चल जाए? जा तू मांग लियो। हम मांग लिया है। के भरे? तोहार माई भरी है, तोहार बाबू? हमरे माई कुल का जात बा? तार बेटवा का करियन? भरियन ना? बेटउआ, बेटउआ सार, बेटउआ सार लायक रहा होता, जतनी बढ़िया मेहरारू छोड़ सार मुलुंड में ना जवन हुआ ड्यूटी करत रहत। अच्छा, दाल लेके आ पहले। पैसा हम एक ही शर्त पे ले आई। कौने शर्त पे? तोहई देवे के पड़े बाद में। का देवे के पड़ी? पैसवा जवन उधार लिया है, ओके तोहई देवे के पड़े। नहीं तो तू देबा का? चुपचाप जा, लेके आवा। जा भाई। जात ना, हमन लेवे देवे के बात करत हन। वाह जिन भाई हमसे, हम केहू कर्जा ना खाए, ना तोहार खाए, उनका सार के खाए है। ना जान के खात हवा। अब बताई बात साहब, हम तो अब ताव केहू ना सुनी। चला भाई। समझ लिया। लाओ पैसा। कहीं ना बुढ़ऊ, चाहे सामान वामान पैकिंग कर ली का, पता नहीं कब ले आई हैं। चाहे पहले पैकिंग कर ली, तब देख ले। सामान वामान पैकिंग कर ला पहले। देखत है, अब खेत भर गए है, कुल भगवती काटे, पतंग उड़ाए उड़ाए, सारा गेहूं, सरसों न नेहरूम कई देत हन, कचरी ना आवत हन, देखत रहन, पटक देत, निपुर जात हन सभे। बतावा, जब से यहाँ ये रखावा, आज एक्को जने ना देखानेन। और रोज लाइन लगी है यहाँ, लड़कन के पतंग ले ले, सरसों, गेहूं निपोर के धई देत हन। आज यह गोरत है, देखी के आवत है। चला। बाकी आज केहू ना लौका। वाह रे दुल्हनिया। के ह? अरे हम है। का बुढ़ऊ? अरे तोहरे घरे घरे फलाना पता पाए है गई है खेते। का करत है खेतवा? अरे ये गेहूं देखा भरे है जाना, हाँ, हाँ। सरसों भरे, कुल पतंग उड़ाए उड़ाए, पूरा गेहूं सरसों कचरी नावत हैं। अरे लड़के घोड़ा के सारे बतावत है जैसे कि पैदा कइके छोड़ देत गई है, लड़कन के केरे नाहीं करत नहीं, है। वह आज रखावत है, आज केहू ना लौका है। जैसे मुर्गी के अंडा में हाँ। फुट फुट एकदम बेकार होइ गया है। आज वो रखावत दिन भर आज बैठी है यहीं। बतावा, हाँ। राम मन मनई जवन हउवे बिया बेसार, अराई भराई, जोतौनी, कुल दुनिया भरे के लागत लगावत बा, ई लड़किया सारे आवत हैं, पतंग उड़ावे, खमच के बहाई देत हैं। एकदम निपोर देत हैं। सरसोईया तोहरा है? हाँ, यह सरसोई है, गोहुआ है, पूरा माथवा ले है। चला भाई। है सरसोईया ठीक बा दुल्हनिया। हाँ, सरसों नगद है। तब एकदम निपोर देत हन बुढ़ऊ का करी। नहीं, देखवा ले भाई, तनका रखवा ले, का करबू, गदेला सारे जानत हऊ, छुछमाछर है। तो गदेला तो है ना, ए पाइत घरे का, छोट छोट दू ठे हन, पढ़े चला जात हन, उन्ने अइबे ना करतन। अरे बतावत है दुल्हनिया ने। हाँ। हमरे घरा के बगलिया। हाँ। अरे एकदम बिजबिजात है, जैसे ऐसे लागत है गोड़वा में बस जाए, बस गिर जात है। वैसा बिन्नई भा है। मालूम देत बा कौनो कचरा जाए न लीजा फेंक दे, एकदम अबर का? जैसे मुर्गी के बच्चा भा। हाँ, हाँ। तब का चला है? ऐसा गए तोहरे घरा कुछ काम से, त पता पाए है कि तू गई हऊ खेते, त अब जानत हऊ, अब चल ना आए। हाँ, हाँ, सही है भाई। दुल्हनिया के सरी, दुल्हनिया। अबर का? कुछ काम से चले दुल्हनिया। बतावा। वही कहे कि हमार बेटउआ जौन हउवे 50,000 महीना कमात है। हाँ। और लगभग ओके गए 6 महीना होइ गया। हाँ। अच्छा। तो पेमेंटवा मान ला ओकर होए वाला बा। आ पतोहिया हमार तैयार बा नइहरे जाए बिना। अच्छा। त मान ला उहे हम तोहरे लगा आए हैं। हाँ। त हमके तनके चली भेंट घाट कर लेई। हाँ, हाँ। त ज्यादा ना, त हमें 500 रुपया दे दे तू, बेटउआ हमार भेजे त हम तोहे दे दे। पैसा त रहा बुढ़ऊ, कल्हिया लड़कन के फीस जमा कराए दिया। चल। और बाप रे बाप। थोड़े थार बा हमरे लगा, ओन्ने कल्हिया फीस, 2000 फीस जमा कर दिया लड़िकवन के। वाह, करी हमारा के भाई, अब जानत हऊ, हमारा पेंशन जमा लगा रहा, दुश्मन लग के सारे कटवाए देहेन घोड़ा हाँ, के अरे, सारे, हैं? ये आई कुल तो बतिये ये है। कुल बात बा, ऐसा ना हो, तोरे लगा जवन हो तवन हम दे, जाए बा पतोहिया छोड़े तनके नइहरे। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। दे दे, चला, नहीं, नहीं, अथुआ, चला, ठीक बा, उ फीसिया लड़िकन जमा करे ना, तो बचा रहा ये 300 जाना, तो ये चली आए, ले खेतवा में चली आए। दे। ये 300 बा। दे, भगवान तोहार सुहाग बनाए रहा, जहाँ रहा, अपन में सुखी रहा। जैसे पेमेंट आए, वैसे हम अरे, चला, कौनो बात ना है, बुढ़ऊ, अपन घरे के बात बाई, अपने गाँव पुर के बा। गेहुआ में लड़के हगत उगत नाई है? हगत ना, खाली तोरत हन कुल, पतंग उड़ाई के। अच्छा, हाँ। सरसों भाई बढ़िया बा, गेहुआ ठीक। हाँ। तो ऐसे हम निकल जाए दुल्हनिया 12 हाँ, ऐसे जाए का रास्ता है, बड़ी निक रास्ता है, जा। चलिए, अच्छा। चला, चला, अरे चला। बापा रे। चला भाई। ये तो करिया पकड़ लिए, बड़ गोड़ पकड़ लिए, बतावत है, उठ बैठ नहीं का करबा, बुढ़ाई समय है, जाना। अरे बाप लाओ। संभार के जा, देखा, वह ढूढ़ू ये गिरा जे। दुल्हनिया, जे दिन भगवान निपटा दे थन ते दिन, अब बेटवा पतोह केहू के लायक नहीं बन, हमरे दू जने बान, परदेस बान, एक मिली बाऊ हवा जात नहीं है। अच्छा। केहू के बेटवा न पतोह, अपने बल पौरुख बात, अपने बले पौरुख के कहा पौरुख। कहा? हाँ। अब झंग खात है, हम बनवाई खाए बिना हम कैसे खाब ठंडी में? हे देखा, सबेरे बनाई लेवा करा दिने दिने, और चूल्हवा पे धई देवा करा, अपन गरम रहे, संझो खाए सुत जावा करा। अरे ही परे दुल्हन। हाँ। चलिए, अच्छा। चला, अरे चला। बापा रे, चल जोगिंदर के माई। चला। जा, भगवान चला, तनी ये देख लेई। हाँ, रखावा, रखावा। हाँ, एक आध घंटा अब रखाई लेई। चला भाई, देख। पहले कबाड़ी वाड़ी बंद कर दे। पूरा झोला झंखड़ी तैयार। ले अइहन बुढ़ऊ तो जाए के रही। चला भाई। झोला झंखड़ी आ गया। पता नहीं कहाँ रह गए ना बुढ़ऊ, अभी ले ना आई ना। बतावा, लेट होत ह। पता नहीं कब जइहन, कब पहुँचल जाई। बैगन। तुम तैयारी कर ले लेला, ऊपर से कहना कि जल्दी जल्दी तैयार हो जाओ। तैयार हो गए तो ना अपना आई ना अभी तक ले। चला भाई, ठीक, देखा भी क्या होता है। पता नहीं कहिया जाल जाई, कहिया ना जाए। फोन लगाई तनी। माई के लगाई, माई तो ना होई, भाभी के लगावत है। चला भाई। हेलो, पालक भाभी। ला। हाँ, कैसन हऊ? बढ़िया, हाँ, आवत हिला मऊ। का करी, उ हइये ना होन, त का करी, सोचली कि तोहरे ओरिया आई जाई, घूम आई। सही बात। तनी ओजे घूमल तो जरूरी बा ना। ठीक है। हाँ हो, गल हन बुढ़ऊ, पता नहीं कहाँ, पैसा वैसा आने गल हन। कहना तू रेडी रहो, हम आवत हिला, अभी ले अइला ना, वही ताकत हिला कि आइ जाता चली। अरे आइब हो, ऐसन बात ना, आप रेडी हो गए त अइबा करब ना, बस उ पैसवा लेके आ जाता, आवत हिला, ठीक बा? ठीक है। और बतावा, घर परिवार सब सही है? अच्छा। चला ठीक है। नाही हो, ऐसन कौनो बतिया ना है, ठीक बा? अरे, तोहूँ बहुत मजाक करेलू। ठीक है भाभी, हम बाद में बात करते हैं, ठीक है? का भौजी? ला भाई। का हो? कहाँ बड़ी फोने बिजी भई हो? अरे, का बताई? और देखत है एकदम सज बज के कतौ मार्केट वार्केट तैयारी है का? हाँ भाई। नाही, मार्केट ना जात ला, जात ला अपने नैहरे। ला भाई। कहाँ? नैहरे जात ला, और कहाँ जाई? नैहरे का लेवे? अरे का लेवे ना, जात ला घूमे फिरे, ठंडी ऐसे पड़त ही, का करे वहीं रही। अरे वह तब हम सोचत हई कि इतना बेहतरीन मौसम, ठंडी वाला मौसम, अब भौजाई बेचारू नैहरे चली जाही त कवन आनंद पइहैं ओय? ला भाई। इहवा कौन आनंद मिलत हमके? तार भैया हइये ना हो, कौन मजा पानी एजे मिलत है? नैहरे में जाइब, आराम से रहिब त आइब। अच्छा, माने भैया ना है, तेकर मतलब तू नैहरे चली जा। हाँ। का करब? हैं? ठंडी बितावे त कहीं जाए के पड़ी ना। अरे त भौजी, का हमने मर गए हई, हमने जियत है ने भाई, तोहार देवर जिंदाबाद बा। हाँ। खाली नमो के देवर हवा लोगन। अब ये बा, कबहू त जवान हुए वही नजर से काक बार देखा तनी। कहल का चाहत हवा? हमार काहे मतलब है भौजाई ने, तोहे जवन घटाई बढ़ाई हमसे बतावा, हम बाटी जनो का करे नैहरे जात हो? रहे दा तो लोगन, ठीक बा? ठीक है। नैहरे में हमार जाइब ठंडी में बिता के तब फगुन ले आइब, ठीक बा? अरे भौजाई, एके तोहई बाटू जवन तनिका तोहई देख के सरवा टाइम पास करित हमने। तू चली जाबू फिर यहाँ कैसे हमने रहा बतावा? बड़ा आइबा करल भौजाई कोनी, आ जाई गेला पता नहीं कहाँ से मड़ियात मड़ियात। अरे हम हरदम आवे कोशिश करत रहते, लेकिन जवन खूसट तोहार बुढ़वा बाना कि का बताई, कहाँ है? गल होन पैसा आने। बड़का बाबू आए? पैसा आने गल होन। हाँ, हाँ, उन्हीं के, उनकर आदत ना है सही बा। त केकरे साथे जात, तोहार भैया ही आवत हन? भैया ना आवत होन, उन्हीं संगे जाइब, गल होन पैसा आने, कहना कि तैयार रहो, हम आवत हिला। अबले देखा तो आई, एबे न कहीं ना, पता नहीं कहाँ रह गई ना। केकरे साथे? बुढ़ऊ के साथे। ला भाई। कैसन हो? बुढ़ऊ के साथे तू जाबू भौजी? हाँ, तो केकरे साथे जाइब? उहा हमन तो उहे लेके जाइए ना। अच्छा भौजी, एक बात पूछी? पूछा। सही से बतैबू? अरे सही बताई, पूछा तो। माने बड़का बाबू से त कौनो तोहार ज्यादा जिन बोला, ठीक बा? जैसे भाई पूछत है, वो नहीं लेके खूब उड़त है, तो पूछत है ने। सही बात। मानी कि ससुर हवन तो ससुर के संगे ना जाइब तो केकरे संगे जाइब बतावा? मानी तू उनके संगे जाइब, तू अंडक बंडक बोलबा हमके? नहीं, नहीं भौजाई, ऐसन कौनो बात ना हो, लेकिन एक बात बा। का बा? तोहार गढ़न, तोहार सूरत, तोहार बोली भौजी ने भगवान कसम खाए कहत हई, आपन माछ इतना निक लागत है, मैं इतना निक लागत है, जौने कौनो सीमा नहीं। सही बात। अच्छा, तू पटावे आल बा काहे? नहीं भौजी, उ समय बहुत दूर निकल गया। काश पटावे वाला समय रहा हो तो पटाई। अब वो तो लाइन मार सकेला ना, ऐसी बात थोड़ी है। तार भैया है क्या ना? ला अरे भाई। भौजी, एक बात बा, भैया की कौनो दुकान सुकान खोले के चाहत रहा, बिना मतलब वहाँ जाए के वेल्डिंग मारत है। सही बात। अरे तो का करे, ठंडियों में तो ना आई ना। हम ही कहत रे भौजी ने, दुकान खोल दे तू नहीं। कैसे दुकान हो? पाने के। वही पाने के दुकान हमरे बस का ना है। अरे भौजी, बात तू दुकान खोल के बैठा, देखा कितना जने आवत हैं पाने के बहाने, कितना जने खाली तोहे देखे बिना लाइन लगा ले ही हो। सुना भाई। अच्छा। हाँ। काहे, हम इतना नहीं खिला का हमके सब देखे आई? अरे भौजाई, नगद तू इतना हो कि का बताई। अच्छा। और ई कहत रे ला अरे भाई। हो बब्बा आवत हैं। हाँ, तो भाग लाई यहाँ से। बड़का बाबू आवत हैं। हे भौजी, हम जाती, नहीं तो वहाँ बिगड़े जा, लगी, ठीक जा, है? जा। बुढ़वा आ रहा भाई। आवत हन बुढ़ऊ। अब रहिहन आइके, पता नहीं कहाँ से आओ। पैसा मिलल कि ना मिलल, इहो ना पता। कहीं कैसे बतियात रहली है। चला भाई यार, आगे से पढ़ते। ढेंगरा मत जइया हो यहाँ। अरे कुछ तो लाज शरम हया रखू। देखत हऊ हम्मे तबऊ जवन हऊ गई मचिया बैठी हऊ तनका उतर जाए सकत हाँ, बैठा। मिला पैसवा? पैसवा मिला। अब पहिले वाला जुग जमाना नाहीं रह गया। आज के डेट में मनई खाली लेवइ जानत प्यार से। सही बा। देवइ केहू नाहीं जानत। अच्छा, ई कुल बंद करा, पहिले मिला लेकिन ना? मिला, मिला पैसवा, लेकिन बड़ी मशक्कत करे, इतनी मेहनत करे, इतना दिमाग लगाए, उ तो हमार जीव जानत बा कि हम कितना मेहनत कई निकाले। सही बात। का जनबू तू सब है? हाँ, चला देखा, कितना देना? 10 लाख। 10 लाख? हाँ। सही में? हाँ, देई। मुस्कियात है। ला भाई। मुस्की मारत है। आ ये 300 रुपया बड़े मेहनत से पाए हैं हम। बस 300? अरे तो का बैंकिया में से जब हम निकाले करे, का तोहर माई बैठी है गिन के देवे बिना? कहे चिल्लात हवा, इतना लेट से पहले ही अइला और चिल्लात हवा। मालूम देत बाटे, धरा बाटे, खाली जा तोड़ के ले चलावा। कतौ उनके लगे हाथ फैलावत है, कतौ उनके लगे, कतौ उनके लगे, कैसे कैसे 300 रुपया जुटाए हम। चला। अच्छा ठीक है, चला, चला, जल्दी चला। जल्दी चला। उतलान बाटिन। पैकिंग हो कुल, हाँ, कुल हो गल है। बस चले के है। चला। चला भाई। उठावा बैग ला। ले। ले, ले, ले। अरे, कैसन हाफत है रे? अरे, अब हमें घरे जाए के होई दादा। का भा? पापा हमारी मम्मी निहुरा के मारत हैं गोदी गोदी। आय? हाँ। निहुरा के मारत हन? घरे में कि बहरे हो? अरे भौजी, सरसोई खेते में मारत हैं। सरसोई खेते में? हाँ दादा। अरे तो वही क्या करे चली के रही निहुरा के दोनों मार खाए। अरे हरियर उपारे गए रही मम्मी हमार, वहीं पी के आए गए। ला भाई। तोर बाबू? हाँ। अच्छा, माने मम्मी तोर गई रही हरियर उपारे, तोर बाबू शराब पी के आनो नहीं मारे लागल निहुराई के। हाँ। हाँ, निहुराई के मारे लगे। अरे, आदत बड़ी खराब है, जितने पियला है ना रे, हम का बताई। ज्यादा छोड़ा। संसार एकदम। तब भौजी कहिया आई? ओए, ई का होत रे? कुछ ना, देवर भौजाई प्यार। देवर भौजाई प्यार। सुरती न लेबा का दादा? आय? सुरती न चाहे? ते हमसे ते बतियाई, देवर भौजाई प्यार कैसन? माने दुलार है दादा। दुलार है भाई। घोड़ा के सारे नहीं। तब भौजी कब देबू? काऊ रे? काऊ रे? आय? काऊ, काऊ भौजी नहीं है? आय? पैसा हमार 50 रुपया ले रही, ऊ कहती हम। करे उधार ले है? ला भाई। आय? ले ले रहली, बाद में देबा। ले के अंडा खाए रही। ले। अरे, इनसे बताओ, ले, जरूरी था ना? तू बे अंडा खात हऊ, अंडा खात हऊ, उधार जवन हऊ गई, अब बतियावत हऊ बात, कौनो कले न छोड़बू। ऐसे सारे से का जरूरत रहा जवन हऊ उधार लेके? पैसा ना रहल तो ले लेली, मठोरन के पास पैसा रहल। तू ना ले का उधार? तू ना ले हमार उधार? तै अब यहाँ से निकल। हाँ? आउट हो। आउट हो। आउट हो। ए भौजी सुने। ले भाई। अरे, अरे, ई का? गाल सोहराई सरवा चला के कुछ नहीं बोल सकू? का बोली, छोट हवन। ला भाई। अब चला, लेट होता। जा तू अपने मन के बौरान हो तो हमसे का? चला भाई। हमार सुरतिया पकड़ा। ई रे हम साइकिल लेके आवत है, पकड़ा, साइकिल लेके आवत है। जल्दी लेके आवा ना कि ओहर रह जाई। चला भाई, देखा, साइकिल से लेके जाएगा अभी। ढेरो लेट करवाइहन। एक तो पहले ही से लेट भइला, ऊपर से हमार भौजी फोन के फोन करत जात ही। चला भाई। आवा। गिरइबा ना ना? यही चलबा, पैसा कौड़ी नहीं उतना गाड़ी घोड़ा करे भरे के। कहीं गिराए देबा। नहीं, हाँ, कुल उठावा लेके आवा, गिराए बाटे। चला भाई। बैठाए हम अपने बुढ़िया के पटन कहाँ कहाँ जौन अब टहराए। अरे तोहार बूढ़ी बूढ़ रहनी, हम तो जवान हिला। हाँ, तो आवा, इधर निकला। चला भाई, नैहरे चला। गोझिया ओही में जात बा। अरे रुकी रह तू। आवा। आवा जवन हउए। ये फोन सोन करे जाऊ। हाल चाल लेहे जाऊ, नहीं तो हमहू पुरनिया मनई जनते हो। चला बैठा। ई बतावा, डंडा बैठबू की पाछे? कैसन डंडा हो बड़ाऊ? अरे हमार का मतलब, आगे बैठबे कि पीछे कैरियरे पे? सही बात। हम पीछे बैठब, आगे ना बैठब। काहे के? तोरे डंडा उंडा पे हम ना बैठब, हम पीछे बैठब। अगवा बैठते तो ज्यादा मजा आवला। तू रह दे, हमके मजा देवा, चला तू हमके लेके चला। चल भाई, पीछे बैठ। दे हमारे कुछ सामान दे। हमके गिरइहा जिन। अरे गिरावे के मतलब अब पुरनिया तो हो या यही तो जनता ही हो। सही बात। अरे बाप रे। चला, बैठा। बैठी? हम तो कहत रहे अगुआ उठे डंडवा पे। गिरा देबा। हैं? गिरा देबा। अच्छा चल, अगुआ बैठ जाते, ज्यादा बढ़िया कह देते। अच्छा ठीक है, बैठा। हाँ, बैठा भाई, आगे बैठा। गिरैया जी। अरे ना गिराइब रे पतोहिया। हाँ। चला भाई। अब बैगो कहाँ जाई? ओके आगे कइ ले। हाँ। ए, बड़ा डर लगता। अरे, तै टेंशन जिन ले, मार हथियार पकड़, हूँ बजाओ। हाँ, चली? चला चला। भाई। चार पतोहिया नइहरे, कैसा जात न। अरे, अपने गोड़वा चढ़ाए। चली? चला। चार पतोहिया। अरे, गिराओ। गिराइबा तू? अरे, ना गिराए, पगली, एकर ठुआ चेक करत है, कहाँ बा? चली? सड़िया मार दाब देला का? हाँ, अब छूटा हो। हाँ, छूटे ले, चला। चली? चला। चला भाई। बैठी रहे पतोहिया। हाँ। अरे बप्पा रे बप्पा। अरे हमरा गिराइबा। आय? गिराइबा का? अरे का भा, कौनो दिक्कत बा? का भा, का भा? आय? काई पहले अपन डंडा निकाला। डंडा पे बैठावत हवन, बुढ़ऊ नहीं तले। बुढ़ाई गए ना, डंडा पे बैठावत हवन। अरे, हम ना जाए, जा। डंडवा बैठ के ना जाने, बचपना बीत गया। नहीं, ऑटो मंगावा, हम ना जाए, लाओ। साइकिल वाइकिल से। अब ऑटो कहाँ इतने जल्दी मिले राम? अच्छा, एक काम कर। क्या? पीछे बैठ। तब पीछे बैठ। चला। डंडा तय के गलत पीछे बैठ। अच्छा। बैठ। चल, बैठ गयो। ठीक है। समझ गया। हाँ। चला भाई, चला। बैठा। अरे, बुढ़ऊ गिरैया अरे, जी। ना गिरबे, दुल्हनिया है, पकड़। चलिए अब। हाँ, चला। चला भाई। हाँ। बैठी रहे। चला भाई। रुकी रहो दुल्हनिया। का बताई, यहाँ तो धोतिया परेशानी बा ना। हाँ, बैठी रहे। चल। बैठी रहे दुल्हनिया। बैठा ला, तू चला, बस गिरैया जिन हमके। हाँ, ठीक बा। चला भाई, बुढ़वा साइकिल से ले गया, देखो। अभी लेके जाएगा, देखो। पकड़े रहे ना, गिराई दुल्हनिया, तै घबरो जिन। हमके गिरैया जिन, सही सलामत हमरे नैहर पहुँचा दा। अरे, एकदम टेंशन जिन ले। का बताई, घोड़ा सारे कहे एक ठे बिक्की निकलवाए दे ना, सारे सुनबई नाई करें त का करी हम? अच्छा। साइकिल से मैं परेशानी होत बा। अरे, का दादा? ला भाई। का बचाई? उतर जो, उतर जो। कहाँ जवाई बा? तनके पकड़ बच्ची। पकड़। पतोहिया तनके इधर आओ। अपन कन्हवा दे। उतरा। हाँ। मतलब जिंदगी के मजा तू ही लेत है। अरे देखा। का मजा लेत है बच्ची? का भा? कहाँ जवाई बा? बस यही समधियाने जात है, ये छोटकी पतोहिया छोड़े। चला भाई। अरे भैया कहाँ हैं? भैया ससुर तो मुलुंड में बाटेन, बम्बई में। अच्छा। भैया के इतने होश की याद आज ठंडी में जवन हउ कहा ठंड फोन कई बाबू, ओके भेज दे नइहरे। अब बतावा रहत हमार सेवा सत्कार करत, ठंडी पार होत कि ना होत? तोहार ठंडी पार होत? अरे देवर, गलत मत समझा, इनकर कहले के मतलब ई है कि हम रहती त इनके बना उना के देती खाए पिए बदे ना, यही कहत हूँ, ठीक बा? हाँ, एक नंबर के बात, यही हमार पतोहिया कहत बा, हम यही चाहत है। तू ससुर दूसर को समझत है। अरे दादा, तोहरे मुँह पे सब हरदम गरिये रहत है। हाँ। वैसे ही तू सबे बतिया ही बोलत है। बड़ा नेवल लग गया बाटे, जैसे ही कहत बाटी। सूटिया कहाँ बारे? ए देला। दे हमें बनाई है। जैसे जाते रहे ना, हाँ। एक आध टेम्पू वेम्पू कैले होते या बोलेरो कैले होते। टेम्पुआ के पैसवा का तोहार नन्ना देते, तू देते? हाँ? अब तू रस्ता में खात खास जलवा सुरती, दा, अरे, एक बीड़ा बनाई त जवन हउवै, हाँ, चला पहले। नशा लगी रही। नशा से ना, चला, हमके लेट होत है। भौजाई? का हो? ई बतावा, अब बुढ़ऊ तू संगे साइकिल बड़ी जात बाटू, अगर गाँव समाज जे देखे, ये समझे इनका भतार है। ला भाई। अरे, अरे साले का बोलत है, तैके जरा से होचे बा तो जबान कहाँ जात बा? हम एकर भतार है रे। मतलब गाँव वाले समझे हैं। नहीं सारे। और जब जाए के तोहरा हमें बताओ तू। तोहे का बताए, हमार बुढ़ऊ ना हमन काले जाए बदे। काहे बताओ भाई? जैसे तू के है? हमार दू चक्का बाइक नहीं, नहीं, तोहार दू चक्का बाइकिया भाई, मांगब कहबा तेल नाई बा। अब कहबा ओकर इंजन फेल बा, गियर नाई लागत बा, बहाना करे लगबा। सही बात। अब बतियावा था बात। चला अपन काम देखा हटे, जा। तभी दादा ही कहते ना। हाँ। अगर जा त आगे ले डंडा बैठा के दिया जा। ला। हे रे, तै मार खावासा है? अरे ये जाबे तै, आय? मतलब नहीं, नहीं, निकल, निकल, जल्दी, जल्दी, निकल। ए, अगवा डंडो पे कथी बैठे आगे? डंडवा पे। बुलावा तोहरे मौसी के बैठाई ले। सही बात। बा, बुलाइबे? अरे दादा, हमेशा बहुआते चापा। हटा, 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 निकल। भागा। तो भौजी, चल भागा। कहिया अइबू? भागा। कहिया आई है, तोहई का बतावै? हाँ? तू जा। तो जल्दी आओ। हटा। जा भाई। जल्दी आओ। अरे दुल्हनिया। हाँ। का? हमरे ना समझ में आवत कि गउँवा के लवंडवा कुल काहे तोहरे पिछवा पड़ा रहत है। ना भाई। अब उ कुल हमरे पीछे पड़ल तो हम का करी? हैं? हमार कौन गलती है? अरे। तार बेटवा रहता घरे त ई दिनवा ना देखे पड़त ना। बैठा, बैठा, चली, बैठा। बैठा। चला भाई, पहुँचाओ जल्दी। चला। चला, चली। चला। बैठी रहे। अरे, अब लोग गिरैया जी। नहीं। अरे, पैदल चलबा कि बैठ के चलबा? हाँ? ऐसे दौड़ावत ले जइबा का? का भा? अरे, पैदल चलबा बुढ़ऊ। अरे, तनका रस्तवा हम कहे पहुँच जाए चौरक्का पे चढ़ित। अब तोहार इच्छा तू चढ़ा और लेके चला जल्दी। रुका, चढ़ाई अरे, गिरैया जी। अरे, नाही, पतोहिया तहूँ बाटे। मजबूत है भाई। अरे, अपने जवानी के आलम में जौनी समाचार हम अपने बुढ़िया के बैठाए के जब साइकिल निकारी ना, हाँ। हाँ। ऐसा लागे जब साइकिल ना, विमान का विमान। सही बात। विमान ना होला, बुलेट होला, ठीक बा? हाँ, उहै। चला, चला, उहै, पकड़ के। तनके हमें पकड़े रहबे, हमें तनके करंट मिलत है, हाँ। हाँ, करंट लेत हवा, चला। हाँ भाई, बस, बस, चला ऐसे भाई। पकड़ बैठी रहो। बैठा रहा भाई। बैठी रह दुल्हनिया। हाँ, चला, बैठे लीला। हाँ, चला। बस तन कहीं गिरैया जिन हमें। एकदम न गिराब तो बैठी रहो। हाँ। क्या बात है भाई। बैठी रहो। तो हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, स्वागत है आपका हमारे छोटे से ब्लॉग में। तो दोस्तों, देख सकते हैं इस वीडियो में आप लोगों को दोस्तों क्या सिखाया गया है। I hope कि ये वीडियो आप लोगों को अच्छी लगी होगी। फिलहाल आप लोग की वीडियो के माध्यम से क्या सीखने के लिए मिला है दोस्तों, आप लोग इस वीडियो से क्या समझे, आप लोग हमारे कमेंट बॉक्स में जरूर बताइए दोस्तों। इस वीडियो से सिखाया यह गया दोस्तों, क्यों अगर आपके घर का सदस्य कहीं अगर बाहर कमा रहा है और आपके घर में अगर कोई भी है अनजान आदमी, तो अपने हाथ उसको उसके मायके खुद छोड़िए करिए, क्योंकि और दूसरों के ऊपर भाई भरोसा मत कीजिएगा, दुनिया बहुत जालिम है। तो इसलिए हम ये वीडियो आप लोग को बना के सामने पेश किए हैं। तो दोस्तों, चलते हैं, मिलते हैं अपने अगली वीडियो में। अगर हमारी वीडियो पसंद आई दोस्तों, आप लोग वीडियो को लाइक करिए और वीडियो को सब्सक्राइब करिए। और कोई भी क्वेश्चन हो दोस्तों, तो आप कमेंट बॉक्स में क्वेश्चन जरूर पूछ सकते हैं, हम आपका क्वेश्चन का रिप्लाई जरूर देंगे। तो चलते हैं दोस्तों, I hope कि आप लोग ये वीडियो पसंद आई होगी। मिलते हैं अगली वीडियो में, धन्यवाद।